जाता है। ए गोलू, ए नई डोंगी ले ला का यार? हाँ भैया। हमनो तनी बैठावा यार। हाँ भैया, आवा तुम। आवा, एरिया लेके आवा हो। आवा। चली? चला। बैठ जो, बैठ जो, खींचा, बैठ जो, बैठ जो। तो डोंगी तनको तेज भागता ना, ना रे। अइसन डोंगिया सामने बाबू तीन तीन चार चार ठे है एंकर पल्ले का, ना? हाँ। और हमने का हंडिलियो पकड़ के, वो जो ऐसा वाला रहला, वो रहा ना। बहुत तेज भागो। हाँ, एंकर डोंगी निकैया ना, मर्दे। अरे भैया, बैठा, बैठा। ऐसे ना कही जाला, हम बताई, देखा। ऐसे पकड़बा ना, ऐसे, ऐसे कैसे, ऐसे, ऐसे कर। लड़का सही है भैया। ऐसे, ऐसे करबा, मजे के गहिरे जाई, हमसे ना जात हो, लेकिन तबो बहुत गहिरे जाई। देखा, और मर्दवा तोरे डोंगी खेवा अइबे ना करे, तो का करे डोंगी ले लेला ना रे। ऐसे अच्छा हमने के देता डोंगिया, हमने ले जा अपने घरे खेई ना रे, हमने अरे भैया, अरे उतारब सबके यार। हमने उतार दे ना रे, पैसा अपन ले ले दिन भरे का। 100 रुपया लेब दिन भर। 100 रुपया लेबा त हमने का करब न रे? बोलते ना कुछ त काहे कुछ बोलत ना, खाना ना खइले का सुबह? नहीं। मतलब ऐसन तो हमने पहले तीन तीन चार चार ठे न रे, जौन हमने बाबू कोई दिनवा खरीद ले रहा ना, ना? अरे भैया, ये पहली बार डोंगी खेवा। हंडिलिया जौन पकड़ के चला वाला रहला, वो हमने बाबू कर देना है। ये पहली बार डोंगी खरीद के हमने बाबू बहुत तेज हंडिलिया पकड़ के भगावा ना। ये पहली बार, पहली बार ये डोंगी खरीद के ये चला, पहली बार तो कहाँ से तो हम बताई ना, ई डोंगिया सब हमें दे दा, अपने बाबू से पूछ के आई मेरे। अरे भैया। नहीं बेच दा हमें, जैसे चार ठे वैसे एक ठो पाँच ठो ही आई। अरे भैया, हम का करब? सही कहा, ठीक नहीं रे? पैसा खरीद के लिए। मतलब साफ साफ बात बताओ, बेचत तो ना बेचत? बताओ साफ साफ बात। अरे भैया, बेचक ना, अभी नैयर के आए हैं। का बात, बटवा पूछ तनी बेचा बा कि नहीं, नहीं बेचा? अरे नहीं भैया, बेचक नहीं। नैयर लिया लीला, तनी चलाओ ला ले, तब तनी बेचक। अच्छा, दे दे, दे दे, दे दे, दे दे। ले चल कर तू बेच दिल जा, मेरी में ना पता न चले कि दिल जा भैया राजी पता न कौन चुरा ले। हाँ, निकाल तू दिन नीरा लेना भैया, अपन दुकान से ले जाई, तब लेके आई होई थी। तो हम पैसा इतना कमा ना लिया, 4000। अच्छा, जा। जा। सारे कुल ओसही डोंगिया त ना मंगला न का? लगत हो नाने कत्तो बेचिया। चली देखी तनी का। का रे? तू नाने डोंगिया ते का बात भैया? तू ना, का करे बिना मांग के लेके गई? भैया ले जात रहली घरे, आप का भैया ला पैसा कहाँ में देना है? हाँ, तो पैसा कैसे नहीं है डोंगिया कत्तो इधर तक आना? तो भैया, भाई, भैया, हमने डोंगिया इतना आया, तो चलो, रुका भैया, जाइए अपने बाबू बुला के। नहीं, रहे दे, बुला, बुला मत, जाए दे, मैं डोंगी दे। कहाँ है भैया? नहीं, जाए दे, डोंगी दे, चलो सर। भैया, तार डोंगिया एक आध दो दिन में दे देब ना। नहीं, जाए दे, तो नाने डोंगी, हम का तले डोंगी खेव ना, तो नाने का तो इधर उधर होता ना। तो भैया, हमने ना खेवा, काहे झूठ बोले करे? हाँ, तो बाबू बुला के लावा। तोरे डोंगी खेव ना। बाबू बुला के लावा, तू अपने नहीं, तू जा, हमार डोंगी दे। नहीं, ना दे, ना रे। काहे तू देवा काला है? नहीं, नहीं, हमने काहे काला है? डोंगी दा। एक दो दिन बिना ताल दिया दे देना। अरे डोंगी तो सुन के खवाई ना, हम तो देवा ना करना है, देवा ना करना है डोंगी। नहीं भैया। डोंगी दे दे, दे भैया, एक दो दिन बिना लिया दे दे भैया। अरे तो अच्छा रुक जो, चल अच्छा बाबू बुला के लेके आवा जा, चल, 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 चल बाबू बुला के बाबू के बुलावा तब ले हम जाते। नहीं भैया, यही रुकल ला जाती बाबू बुला के लेके आवा थी ना, तब अरे तब हमने बाऊ डोंगी ले लेंगे। अरे, चल, चल, अब बाऊ बुला के लेके आ, चल। मैंने अपने बाऊ के बुला के लेंगे, तब ले हम 420 उड़ ले, तब ले आराम से। सारे के डोंगी नहीं खेवा अब। दू दिन में बिदा डोंगी लेते। सारे कौनो बेच बाजी हैं, कहीं कि हेराई गेल डोंगी है। सारे मन लागत है कुल बकचोद है।